बाकी। आ तो अबहिन बनावे में जुटी, जा हाली तैयार होई जा, जा। अरे चली जाबे तैयार होई के, अबहिन चली जाई बिना काम करे, बिना बनाए चुनाए छोड़ के, तो यह कहे कि अपना तो निकल लीस, हियाँ को बनावे को खवावे, अब का खाई? तब तो फिर यहाँ न सपरी कहूँ से। अब अउती होइहैं नंदे होरी, तो वहू यह कहे कि भौजइवा छोड़ के चली गए, अब घर में बनावे चुनावे परा। देखा पनीर बनाई दीना, पूड़ी बनाई दीना, मिठाई सिठाई जौन है सब रखी हवे अंदर भीतरे, अपन निखार निखार के खावत जाए। जाए रहन गोबर बहाए आई जाए, के बाद आई तो फिर तैयार होई। बिना मतलब चिल्लात है, नीकी बोल बोलत है बहिना, ये मोटकी के मोटका चढ़ी जात है। भूतनाथ है, भूतनाथ है। जा, मोटका हम बोलबे न करब, जाओ, जय बजे मन हुए, जय बजे जाओ। हम तो सोचन कि जल्दी हाली राखी वाखी बांध के आ लौट के अपन जौन है कि अइहैं तुम्हरी नंद होरी, तो ई खातिन कहि दीना, जाओ, जो मन हुए जौन करो। आई हाँ बहिनी, बिना बनाए खवाए चली जाओ नैहरिया, जो कहूँ बनाए चुना के ना रखी के जाओ, तो हजारन गारी बाद में सुने के मिलती है। जब लौट के आई तब कहूँ खिलावन की अम्मा आई, कहूँ नंचनुआ की अम्मा आई, सब हमसे बतौती, बुढ़ीवा तुम्हारी ई बित कहत रही, बुढ़ीवा तुम्हारी ओई बित कहत रही। तो यही खातिर बहिनी अब की हम कुल काम करके ए टू जेड, अब की एक्कौ काम छोड़ब ना हम, कि इनका कहे का मौका ही ना दियाबे। जब बहिनी गुस्सा लागत नैहरे से आ, जब बुराई सुने का मिलत तो बहुते गुस्सा लागत। कैसे है हमारी बुराई बतलाई था, बताइहा जरूर, बता तो हम बताई, वही का झोंटा पकड़ पकड़ उचार उचार पटकी। अब का नहीं बूढ़ा का द्याखा, देहे में जू नहीं ना, झोंटा पकड़ के उचार के पटकी है। देखे रहे बूढ़ा कि कहूँ तुमहिन का कौनो पटकी दिए। चली तो बहिनी ऐसी पनीरा पूड़ी हमार देखे रहे कहूँ कुकरा वाला जुठारी दिए। चली गोबर फेंके आई था। हाँ? आज रुको बहिना तुम कल चली जाना, आज रुको बहिना तुम कल चली जाना, राखी तो रोज रोज आती नहीं है, राखी तो रोज रोज आती नहीं है। अरे बड़कई जिज्जी, अरे तनी ब्यार होई गई, 11 बजत है। अरे रक्षाबंधन करे नैहरिया न जइहा का तुम? अबे गोबर है फेंका तू। हम तो देखा बड़कई जिज्जी तैयार होई गए, हम जाई रहन अपनिया ललौना के बापा के साथे। अरे बहिनी का बताई, तुम भले हो। अरे तुम्हरी नंदे आई, चाचा पापा ठउआ नंदे आई, वही सब करी लेती काम धंधा। आ एक हमई नंदे भतार काटी, ये एक काम न छुहे, एक गिलास पानी की पी लिया अपने आप। सब भौजइवन के माथे, सब भौजइवन के माथे। ई खातिन बहिनी बनाए चुनाए के रखियन, गोबर ओबर बहाए, कंडा उंडा पाथी के, तब जाबे 12-2 बजे ले। जाबे तो लौटबे ना बहिनी, राती रुकबे। नाही बड़का जिज्जी भाई, हमई नंदे बढ़िया, हमई नंदे सब कुछु कर लेती, सब कुछु। कहा के नहीं परत, ला भौजी यहो करा लई, ला भौजी वहो करा लई। ई लगाओ, जान लियो कि हाथ बटाई लेती तो हमका जाने नहीं पाए कि नंदे आई, पाए जान बहिनी आई हमारी आई। अरे चलो बहिनी, सबके किस्मत एक्कै जैसे थोड़े होत। चलो बहिनी, अच्छा जाओ फिर, तुमहू अपने नैहरे होया, बतलाते रहिए तो हिये रह जाई, हमहू जाई गोबर फेंक के ही हाली, हमहू का तैयार हुए का बहिनी। हाँ, हाँ, काहे नहीं, जाओ, जाओ। यार का बतावा जाए, अपन गाँव साला ऐसा है, पता नहीं कौन सराप लाग कि कब्बो आज तक का जब से हम पैदा भएन, एक्कौ घरन में बिटिया नहीं पैदा भई, एक्कौ घरन में कऊ राखी बांधे वाला नहीं न, इतना बड़ा गाँव है अपन। पता नहीं कौन बाबा हमें आज बतौती रही कि सराप दई गे रहे। हाँ यार, और कौनो दिन नहीं, लेकिन रक्षाबंधन के दिन बहुत दुख लागत अपना सबन कइहाँ, बहुत बेकार लागत अपन गाँव। यहाँ लागत कि पूरा गाँव छोड़ के कहूँ भाग जाई। चलो कौनो बात नहीं, जब किस्मतिन में बहिनी बिटिया नहीं अपने पंचन के गाँवन में यहाँ, तब का करा जाए, अपन पंचन के कलाई तो सूनी नहीं है। हाँ भैया गजोधर, कलाई सूनी है, हमका लागत कलाई सूनी रही। कई पीढ़ी बीत गई, लेकिन अपने गाँव कौनो बहिनी बिटिया ऐसा भावे नहीं भई कि कऊ राखी बांधे वाला। अगर एक गाँव में एक बिटिया होई जाए कहू के, तो पूरे गाँव भरे के लड़कन के राखी हाथ कलाई सूनी तो न रहे। अरे भैया होरी, का बात कर, रक्षाबंधन के दिन कलाई काहे सूनी रहत भैया? अरे का बताई भौजी, हमारा गाँव पुरवा है, एक ठई तुम्हरे गाँव के बगल में ही है, वही गाँव के अहिन हम पंचे। अरे हर बार रक्षाबंधन के दिन हिये सब जने यार दोस्त जतने हमरे गाँव के अउ पुरखा, काका, दादा, चाचा हिये यही गलिन में यहाँ बैठी था, अपन टाइम पूरा दिन पास कर लई संझा तई तब जाई था। रक्षाबंधन के दिन बिल्कुल हमरे गाँव में नहीं नीक लागत। यक्कौ पता नहीं कौन सराप पुराने जमाने में यहाँ कौनो श्राप दई दिहिन है बाबा अबत कि बिटिया ना होइहैं तुम्हरे गाँव, मारे गुस्सा कुछ कौनो बात भय रहा, तो वही तारीख से कई पीढ़ी बीत गई, बिटिया नहीं भई गाँव में यहाँ, तो राखी को बांधे। हाँ भौजी, यह बात सही नहीं है बिल्कुल। हम पंचे बहुत दुखी रही रक्षाबंधन के दिन। और एक बात आऊ भौजी, कऊ बंधई नहीं, हमारे रिश्तेदारी में यहाँ मौसी आओ कि कऊ आ जाए बांधे, मौसी बिटिया होरी कहिहैं तुम्हरे गाँव में श्राप है, बिटियन कहिहैं जब ना श्राप दिए तो हम ना हो, अउबे कुछ होई जाई, मारे डेरन के कऊ रक्षाबंधन के दिन अउता ही नहीं ना, तब को बांधे राखी। अरे काहे चिंता करत भैया, बहिनिन के कमी है तुम्हरी? अरे चलो, चलो हम पूरे गाँव के भैयन कइहाँ जतनी है सबका राखी बंधवाए, सब जतने लागे। आज से हम तुम्हरी बहिनी हन, बहिनी बना लिया दीदी। और जतने जौन है कि भैया है, जतने काका चाचा सबके राखी आज हमार पंचन के गाँव के बहिनी बिटिया बंधिहैं, हम पंचे बंधबे, ठीक है? चलो आज से फिर दीदी बनाइत है। ई तो बहुत अच्छी बात है कि हमें पंचन के गाँव में यहाँ फिर रक्षाबंधन मनाई जइहैं। चलो फिर दीदी जौन है बांधो चले राखी फिर। चलो तुम पंचे चलो, हम पुरवा में हम पंचे आई सब जनी तैयार होके सबका लइके गोबर ओबर फेंके जा, आज रक्षाबंधन तुम्हरे गाँव मनावा जाई। जाओ जाओ सब जनी खुशी से, आ रहन हम। अरे चलो यार, आज तो हमका पंचन का राखी बांधे वाली हमारे पंचन की बहिनी मिली गई समझो। हाँ भैया, हम तो कबो सपने में नहीं सोचेन ना है। देखा तू बहिनी कतने खुश होई गई बिचारी। चलो आज रक्षाबंधन अपने नैहरन तो हर बार मनौते है ना, आगे पीछे काली बांधी होबे, लेकिन जहिके गाँव में है एको बहिनी नहीं है, पूरा गाँव श्रापित है। तो आज वह गाँव रक्षाबंधन मनौबे कि सबसे बड़ी खुशी दियाबे वह गाँव के लिए। अपनी बहना को भूल नहीं जाना भैया, रक्षाबंधन को आना। अपनी बहना को भूल नहीं जाना भैया, रक्षाबंधन को आना। भैया रक्षाबंधन को आना। कुमकुम और हल्दी से थाल मैं सजाऊं, कुमकुम और हल्दी से थाल मैं सजाऊं, दीपक वो दीपक मैं भी ले आऊं, अक्षत वो दीपक मैं भी ले आऊं, अच्छे से थाल है सजाना, भैया रक्षाबंधन को आना। अच्छे से थाल है सजाना, भैया रक्षाबंधन को आना। रो ना भैया, काहे रोआवत है? तुमका तो खुश हुआ चाहिए। आज के दिन देखा तुम्हें इतनी सारी, ढेर सारी तुम्हें गाँव बहिनी आई गई। अब तो रक्षाबंधन में ऐसा कौनो कमी ना रही ना, ऐसा कौनो साल ना जाई जौने साल तुम्हरे पंचन के हाथन में राखी ना बांधी जाए। का बड़कई जीजी? हाँ बिल्कुल भैया होरे, सब जने अच्छे से खुशी का त्योहार मनाओ। देखो तुम्हें पंचन के हाथन में राखी बांध दीनी गे, अब जौन है अच्छे से खुशी का त्योहार मनाओ, हंसी खुशी से। और रो ना, देखो बढ़िया तुम्हें बहिनी मिल गई, आज से हमार पंचन का तुम्हार पंचन के गाँव का सबका रिश्ता जुड़ गवा। हाँ बहिनी, बस यह रहा ना कि सोचित रहन कि पता नहीं जौन है कि अब की साल हमार पंचन के हर साल सूना जात है, थोड़ा इमोशनल होइ गए ना है बहिनी। चलो ठीक है, अब जौन है कि अब की साल सब जने बहिनी बनी गई हमें पंचन की, तो बहुत बहुत सबका धन्यवाद। हर साल राखी बांधा करो, गिफ्ट लान सबकी ताई। अरे नहीं भैया, गिफ्ट विफ्ट के कौनो जरूरत नहीं न भैया। हमार पंचन के इतने सही घर के भैया बन गए, हम पंचे तो खुशी होई गए आज के दिन, रक्षाबंधन के दिन बहुत सारे भैया मिल गए। और का बताओ, हइये है, बहुत खूब किस्मत वाली बहिनिन का तने भैया मिला थी। तो बहिनी होरी आपके आर पड़ोस में यहाँ जतने भाइन के बहिनी ना हुए, कृपा करके रक्षाबंधन के दिन, आज के दिन जरूर जौन है सब जने जौन है राखी बांधे, जेकी जेकी बहिनी ना हुए और उनकी बहिनी बने के जरूर कोशिश करें। और ऐसा त्योहार है कि इतना किस्मत वालन का यहाँ भाई मिलत है, इतना किस्मत वालन का बहिनी मिलती है। लेकिन अबकी रक्षाबंधन में कहू की कलाई बहिनी होरी सूनी ना हुए के चाहिए, ये प्यारा सा संदेश है। तो आप लोगन का वीडियो कैसे लगी बहिनी होरी बताए जरूर, और हैप्पी रक्षाबंधन, और लाइक कर दियो और कमेंट में लिखो हैप्पी रक्षाबंधन, और शेयर कर दियो, जतने शेयर करियो बहिनी होरी खूब शेयर कर दियो। दिव्या आरबीएल चैनल नाम है यूट्यूब पर, तो सब्सक्राइब कर लियो, और फेसबुक में दिव्या आरबीएल 2 के नाम से चैनल है, तो वह में जाए के फॉलो कर लियो और सपोर्ट करो हम लोगन का यहाँ, और इतना हम लोगन का आगे बढ़ावा जाओ, आप लोगन की सपोर्ट की जरूरत है। तो जोर से बोलो एक बार फिर से, हैप्पी रक्षाबंधन। हैप्पी रक्षाबंधन।